पुलिस वाले। अरे बे, सही कहे, का पता हम सब जौन कंचा खेले जाता है, पकड़ के ना ले जाए। हाँ बे, हाँ। ए लड़का। ओए, ए, क्या भागा? भाग! ऐसा लड़कों सारे नहीं जो ना इनको। ये शुरुआत की गया, देखा जाए। साहब, ये देखा। बुलाओ इनका। क्या हुआ है? कोई है? कौन है रे? रे? क्यों रे? हाँ सर। अरे हम लोग विजिलेंस वाले हैं। का बोले, हाँ? अरे साहेब। क्या हुआ? तोरे द्वारा ऐसे बोला था, का रे? साहेब, कहत ही बैठे, कुर्सी उर्सी मंगाई। का हो गया मीटरवा? अरे चोर खोल ले गए रात में। चोर खोल ले गए, तुहे काहे नहीं ले गए? अरे हम तो अंदरवा रहे, बहरवा रहा। अच्छा, बहरवा रहा, तू अंदरवा रहा। हाँ, तोरे बिजली विभागे वाले लगाई के रहे हैं, बहरे ठूंस दे गए। तो का तोरे अंदर लगाई है? 76 चेक करो तो। 854322833010। 701632। आई कार्डवा दो ना ले आगा साहेब, बिना आई कार्डवा कैसे जाना भी साहेब यार। देखा दिन जाता है, देखा दिन जाता है, घबरा ना। वो सब लेके चलेंगे। हाँ साहेब, देखा। कितना बाकी है? तो 3,74,000। कहा था बिल जमा होता है? 3,74,000 में 50 लाख पहुँची है, चल के ऊपर से करा। FIR। FIR करा, यही मन करा। दस्तखत मारा। कहाँ पर? दस्तखत करा। शीशम दास। खड़े हो जाइए। एका 3 रोज के अंदर बिल दे दे। अच्छा, 3 रोज के तक छूट है, ओकरे बाद तुरंत खड़ा उ करबै हम ना, फिर ओकर तो निकल गए और जाइए जी। ज्यादा बात ना करा। तू फोटो खींचा। हाँ। साहब यार, फोटो खींचा जा। नाम बताओ अपना। ठीक है। अपन। हमारा नाम घसीटन लिख दे। और शरीर दे। बाप के नाम। हाँ, बाप के नाम। अरे लिखा है यार, वो आपा लिखा था तो आपन नाम बताओ, बकवास न करा। अंकुर सिंह। घसकी है तो बाप है, आपन नाम नहीं बता सकते? बताएं तो अंकुर सिंह। घसीटन के का बताया? अरे यार, घसीटे ना होता है, अच्छा, सिग्नेचर वाला। अंकुर सिंह घसीटन दास। अरे, अंकुर बहुत बात करता है। अंकुर सिंह उर्फ घसीटन दास। इनके दो FIR कर दे। दो ठीक हो गया। 10 ठीक कर दिया जाएगा, अरे खवाओ, चलो, ठीक है। 3 रोज के अंदर दे दे, और नहीं तो जो ना, ओकरे बाद जो ना सीधे जेल के रोटी खा दे। चलो, ठीक है, ठीक है। अबे तक पानी कुछ नहीं है, तो पानी नहीं रहे, चाय पियो, चाय में जूता मारबो कर। बोला करे तो चाहे FIR हो जाए, चाहे ना। हम खोल देब ना तो भाई उपचार ले इहो जाने दे। और हम जो खोल देब ना, तो गाड़ी पलीता तोरे निकल गए। फिर का करी? क्यों रे? पता नहीं कैसे था लगा। साले बड़े बदतमीज हैं यार। इसीलिए तो साहेब हम आपके साथ हैं। गुस्सा सारे हमरो बहुत लाग वही है, बहुत तो खतरनाक। सारे का मरबो कर दिया। बहुत खतरनाक लोग हैं। देखा सारे, चालान जरूर करे का है। चालान सबका करना है, लेकिन अरे हम कहीं कुछ ला दे के जो ना काम बन जाए। तो दिए वाला ना है, लिए वाला है वो। 3-3 लाख वाले का बकाया है, तो वो रुमाता है। का कर गया साहेब? हाँ? देखा, देखा। देखा, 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 देखा। साहेब कटियो उतार ले हैं का? एक लाइन, दो लाइन के तार का है। चला। इसे कटिया के कहूँ न देख लगाए तो नहीं, पता नहीं जानिए का। आवा, ई गली पकड़ी तो। साहब, गुटखा उटखा रखे यार। साहब। केहू है? हाँ? अरे, गेट बंद है। जगह कतौ ना है, चार चार ठो गेटे लाग है, चला। बिजली चाहे चले, चाहे ना चले। हाँ। निकराई गए। ओ। केहू है? बाहर निकला। अंदर घुसा। इधर आओ। हियाँ बा, हियाँ। कैसा कैसा आदमी है गाँव में यार? का करबे यार? इधर आओ ना, फर्जी वहाँ फंसा देब ना, तो जिंदगी फंसा रह गया। जेल में चक्की पीसन मजा आउ गया। मीटर देखावा महाराज। कैसा बुढ़वा है यार? मीटर तो देखेगा। मीटर तो जाके गेट के पास देखा। लावा, लाइसेंस देखावा। लाइसेंस नहीं। बिजली स्कीम वाले लाइसेंस नहीं चेक करते। अरे साहब, आदत पड़ गई। कनेक्शन नंबर दे तो। अरे गेट के बाहर लिखा होगा, हम देख सकते हैं। का नाम है? यहाँ गेट पर लिखा है। का नाम है? कहाँ से तार आया? काम का है? मोटर। समरसेबुल। का का है? समरसेबुल है? ये तो दिखाता है। का का है घरे में? Washing machine. Induction है? हाँ। Washing machine? हाँ। सब कुछ। कूलर? एसी है। फ्रिज, पंखा, मतलब सब चीज है। सब चीज है। एके मतलब सब कुछ है। सब कुछ है। दो एफआईआर लिखा इनके। कनेक्शन ले आ 1 किलोवाट और चलावा सब है। एका लोड बढ़वा ले। ठीक है। 3 बजे टाइम है। रुपया बढ़ जाए। ठीक है। अच्छा। साहब लिखा, दो एफआईआर लिखा इनके। ये उठ के नहीं आवता है, तो फिर वो जाए चक्की पीसी है। फोटो ले, वीडियो बना। बन गया, बन गया। बन गए? बन गया। 3 रोज में जमा हो जाए ना? कह ले। अरे अब भाई जमा करिए भाई। एडवांस जमा है, दिखाता है वो। एक हफ्ता बाद फिर आओ, अगर ना हो तो सीधा पकड़ चल गया। अभी इनका चाहिए 24 घंटा बिजली। आज सबसे बड़ी दिक्कत तो बोहनी नहीं है साला। अरे अपना सबसे कुछ नाश्ता पानी मिल जाए तो। जो घरे आवा है साहब, भैया, लागत है बोहनी का। अरे अपना सब काम कराया भाई, काम करा बस। क्या हुआ है? ए! का अटे कुत्ता कमीना हरामी, रोज रोज पहुँचा रहत है। क्या हुआ है? कवन है रे, बहुत पगलान बाटे। सारी दुपहरिया सोवे ना देते, सब जने तिनके पौड़े बैठे दिए। का भा? हम अपन काम करे आए ही। अब बिजली सिजली है ना, अंखा पंखा लागे नहीं, का करे? तो उहे तो चेक करे आए ही। तो लगावा आवा, फिर का करी? अरे नहीं लगा है? नहीं, लाइटिए नहीं आई है। बिजली लगा है? नहीं। बिजली नहीं लगा, लाइट तोहरे कैसे है? नहीं तो जब लाइटिए लगवा दिया, यही तो चिरौरी करते इतना दिन से। साहब झूठ बोलती हैं। अरे का आवाज जलता है? ये तो वैसे ना सौर ऊर्जा। अरे यार झूठ बोल के ओकरे बाद जब पूछा तो कहा क्या कौन है रे? अब तू कर रे लागत है। और का? मतलब वो कुत्ता कमीना बदतमीज। बदतमीजी वाली भाषा बोलती है, देखा साहब। मीटर काहे नहीं लगवाओ? तो मीटर लगवा, हम आपसे चिरौरी करत रहने इतना दिन से। कहाँ है मीटर? मीटर देहन नहीं तो कहाँ से लगाई? पहले दिन तो हम आए ही, हमसे कौन चिरौरी किए हो? हाँ, नहीं, हजारों दिन फोन करीन है। तोका कै मीटर चाहिए? चाहिए कै मीटर का तोरे, हम कै मीटर लगवा दी? हाँ, लगवा दी। कहाँ लगाई? अरे साहब, मीटर उटर लेके नहीं चला जाता है। मीटर चेक किया जाता है, मीटर लगावा चला जाता है। अरे हियाँ तो ओका जो ना नक्शा बनाए, डायग्राम लेके चलबे, ओका जो ना बता दिया, वहीं तो मीटर लगवाए। तू जगह लगवाबू तू? यहीं लगवाबे बहरा। एमा झरोखवा में धरे के नहीं मिलता है, दिवाली में टांगा जाता है। यही टंगवाबो, एक हाथ तो ही लगवाबो। अंदर लगवाबू तो जे आए सीधा अंदर घुस के जो ना ओका जो ना रीडिंग ले। नहीं, नहीं, अंदर बाहर लगबू तो हाथ सुरक्षा रहे। हाँ, तो हम बाहर में जे आए बाहर ओका देख दाख के अपन रीडिंग लेके चला जाए, हर महीना तू बिल जमा कर। बाहर कहा था ही। अच्छा। का का यूज करत हूँ? हमारे कुछ ना है ना। फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन? कुछ ना है, हमारे कुछ ना है। कुछ नहीं ना? नहीं। लालटेन जलावत हू का? और का? मिट्टी के तेलवा कहाँ पावत हू? अरे लालटेन ये लाग दिखा दी, कहाँ ना विश्वास हुए तो। फर्जी बात मत करो। हम चेक कर रहे हैं ना। मिट्टी के तेल नहीं मिलता है, सरेआम झूठ मत बोलिए। डीजल ले आई थे। डीजल जलावत हू? और का? आई का आई? ई का तो जलता है? घामे से अटै होत है, कौनो सेती जलत, कौनो सेती ना घामे जलता है। चलत हो तू। कौनो सेती जलत, कौनो सेती ना जलता है। वीडियो में से? वीडियो ले बताई। का नाम है? का नाम है तोरे? अपने आदमी बताओ। सोहन लाल। सोहन लाल। इनके बाप के नाम? इनके बाप के नाम है याद है नहीं। तो नाम हमें याद अरे, दूसरे के बाप के नाम बता दिया। बताएं तो हमें याद ही नहीं। तो नाम हमें याद ही नहीं। हमें याद ही नहीं। कैसे याद ही दिखा जाए? याद ही ना है। ठीक है। ठीक है। वाले ही हैं। लग जाते मीटर वाले हैं, ओकर लगवा ली जहाँ लगवावे को है। ठीक है। ठीक है, 3 रोज के अंदर में लगवा लिया। ठीक है। हाँ, अबकी हम आउबे ना, अबकी सीधा जो ना एफआईआर के चालान कर दिए। ठीक है। ठीक है। मेहरारू ज्यादा समझ के छोड़ दीन जाता है, कम कीन जाता है। ठीक है। अब केहू आवा करे तो बदतमीजी न बात करा करा। तो का करे, सूधे ना मानिए, टेढ़े मानिए, का करे, मैं सब का नहीं करे। और केहू आए रहा का करे पहले? आए 2-3 दिन होई के मार परेशान कर दे हैं यहाँ। के हैं? अब ना गाँव नहीं जानित हम, पता नहीं के हैं। बिजली विभाग वाले हैं, केहू हैं? बिजली विभाग के रहे हैं। कौनो हो? आईडी वाईडी चेक करे रहो? ना, हमसे कुछ नहीं मांगे, ये पूछत रहे, हम बताओगे ना, अभी हम कहने तो पैसा वैसा ही दिए तो जो ना जल्दी काम करा देंगे, सस्ते में काम हो गए। चलो ठीक है, पैसा वैसा रहे बताओगे, फिर फोन कर दिए। क्या फोनवा करबो? करो, दे दिए। चलो साहब, चलो। तनी एक गिलास पानी पिए के। साहब, अच्छा, आवत है। साहेबो जौन है, कतो। अच्छा। Oh no! अरे। चला, अब रहा दिया। चला, काम करेगा ये। उठ बे। साहेब, हम बहुत पी ली, सुखा गया है गटैया। हम पी ले है, इनका पियावा जितना मन करे। क्यों रे? अरे जल्दी करो, तो घंटा नहीं लगा। ताला लगा है। क्या हुआ है? कोई है? का भाई? अरे बाहर तो निकलिए। अरे आवाज में आता है, बोल तो सकत है। आवत है ना। मीटर कहाँ लगा है? मीटर कमरा में धके चला गया, कहीं धरे रहा होगा। कमरा में धके चला गया? धरे के किया हो? आवा रहे बिजली विभाग वाले, आवा रहे, कहीं धरे दिया होगा बस। हाँ, तो तू धर दे। जौन कहीं वही करा जी। कब आए रहे? कब आए रहे? अरे 3-4 दिन होइगा। मीटर ले आओ। मीटर लेके आओ तो बताइए। अरे हम ताला बंदा, सब गाँव का तो मनते। कौन सोवत रहे? फालतू आज नींद जगा दे, मूड खराब होता बा सब। कनेक्शन नंबर बताओ तो। ज्यादा कर माना, ठीक है? कनेक्शन नंबर बताओ। 7616। 761632। 32। 6583। यह कनेक्शन है? हाँ, हाँ। का नाम आता है? शाहिद अहमद। बाप का नाम? रईस अहमद। रईस अहमद। मोबाइल नंबर बोला। हाँ। 00934618। 934618। 977700934078। हाँ। नंबर आया है? हाँ, हाँ। 3 रोज के अंदर में। हाँ। एका सब जौन है मीटर बाहर लगवा ले है। ठीक है। और लिख दे है। ठीक। और सब कुछ जमा करा सही से। ठीक, ठीक। 3 रोज के बाद फिर हम आओ, अच्छा? ठीक है, ठीक है। एफआईआर दो ठी है। हाँ, हाँ। और अगर जौन है कल काम हो जाए तो एक एफआईआर कम कर दे। ठीक, ठीक। खाली एक रहे। ठीक, ठीक। अच्छा? ठीक। सही से काम कर दे तो। हाँ, हाँ। और नहीं जौन है दोनों जौन है ठोक दिए तो ओकरे बाद लेने देने पड़िए। है? ए मिस्टर, मिस्टर। ए। ओए। नमस्ते। नमस्कार। विजिलेंस वाले हैं, मीटर दिखाओ। कहाँ है? मीटर कोहबरवा में लागा है। का ओकर शादी बियाह होता है का? सुहाग रात मनवइया। बाहरी पानी बरसत रहा, भीजे डर से अंदरवा लगाए थे। मीटर बाहर क्या, बाहर लगा रहे के चाहिए। भीज जाता है, शॉर्ट हो जाता है। पहला नंबर तो गुनाह के है, मीटर निकाल के तू धइ ले है, एक हफ्ता यार हो गया। बहुत बड़ी गुनाह के है, समझता है? हाँ। जानता है कि जौन है चालान? जिंदगी भर वसूल नहीं कर सकते। कनेक्शन नंबर बताओ, का नाम है तोहार? पुष्पा। पुष्पा। बाप के नाम? पुष्पराज। तो खानदानी डाकू है का? डाकू नहीं, फिल्मी है। एकर नाम पुष्पा और एकर बाप के नाम पुष्पराज। अबे अल्लाह। पिक्चर में काम करत है का? पिक्चर हमका देख के बनी, हम पिक्चर का नहीं बनाए ही। पिक्चर बने 4 दिन भर। हाँ। पिक्चर बने 4 रोज। तोहार नाम पहले का। अच्छा, ई घर के गया तो है? हाँ। ऊ घर? वो हमारे है। तो ई केस तार का है हुआँ? अरे जब वो हमारे है तो हमारा अंजरवा ना जाए। का चलावत है? फ्रिज, कूलर, कुछ चलावत ना है? कुछ नहीं। Washing machine? कुछ नहीं। हीटर? कुछ नहीं। इंडक्शन? कुछ नहीं। तोरे घरे का? समरसेबुल? समरसेबुल है? ना। ई का है? सामने दिखत है। अब कहत है नहीं है, एकरे घरे में सब कुछ है। इमरजेंसी में लगावा। ज्यादा ना बोला। झूठ बोलता है। कनेक्शन नंबर बोला, रसीद दे, बिजली जमा हो, करत है कि नहीं बिल? जमा कीन जात है, रसीद नहीं देते, वैसे जमा करत है। तू क्या इंसान है? कैसे वैसे जमा होत है? वैसे जाएगी ना, पैसा दे आवत है? आवत है, हैंड टू हैंड ले जात है। रसीद नहीं लेते? रसीद देबे नहीं करते। गलती तोहारी है। पहला नंबर रसीद ले लिया कर, तब पैसा दिया कर। पढ़ा लिखा है कुछ कि ना? हमारे यहाँ। हाँ। वही तो बदतमीजी से बात कर रहा है, गंवारे तो है। एफआईआर बना दिया सही। हाँ, बना दो इसका। दो एफआईआर कर दो इसके नाम। अरे नहीं साहब, कुछ ले दे के सलटाए दीन जात बढ़िया। अब आया लाइन पे। अरे, अब का बताई कि दे सकत है? अरे, दिए तो दे नहीं सका जाता। बात कर इनसे। इनसे बात कर ले ढंग से, जौन कहा का मान ले। हम वो 2 लाख नहीं कहते, 5000 दे दिया, एक केस तो खत्म हो गया, खाली दुइये केस बस रहे। चला, तीन ले लिया। तीन ना, पाँच। निकाल, हम कहे गा है। अरे साहब, का चार दाई, वह तरवे देखबे का? ओके, अलग से एफआईआर बनता है। कुछ ना, रुक जाइए, जब बात होती है तो। दो। जल्दी करो। पाँच देता है ना? पाँच देबे, हाँ, पाँच मगर देबे। पहले तू रसीद काट के दिया। रसीद काट के ना दे। तो फिर कैसे हम एक एफआईआर जो करे जाते ही ओकर ना करब। एक एफआईआर जो ओके है। मतलब एक एफआईआर के 5000। बिल्कुल। ठीक है, रसीद बना के दिया पहले। पहले भेजा। हाँ, फोन पे करते हैं, रसीद बना के दिया। या बार कोड ले। बार कोड ले ले, पैसा तब भेजब, रसीद दिया पहले। साहब बना के दिया। कितना भेजा था? पाँच। देखा। पहुँची? ठीक है। अभी रसीद जो ना है, कौनो दिक्कत हो तो हम आके मिलबे। कुछ नाश्ता पानी करवाता है कि नहीं? नहीं, 5-10 दिन बहुत है। एक एफआईआर तोरे नाम है। और चलिए।